भड़ौती गाधा बुढ़वा कंचोदो, तोके माता माई ले जाए। कहत है त डाल ओल ना पइबे। ए पतोहिया, आखिर एक आध चांस और दे दे, हम कहत है ना, अब की जरूर निशाने डालब हम। का चांस देई? आय? जब जवान रहा तब डालत रहा, बुढ़ाई गा, हड्डी उड्डी काम न करी, आज सीधा खतम तोहार। नाही पतोहू, एकदम आँख अबहीं चकाचक देखात है, तनका सा निहार रहा। एक काम कर तू न, तू लाइट देखावा ना, तब अजोरे रहे त एकदम खच से जाए। ए बुढ़वा, लाइट देखबे का? आय, लाइट देखबे? लाइट न बरी, अगर तोके डाले का तो वैसे डाल। अच्छा, एक काम करा, चला एक दाई प्रयास और कइ दे, अब के पक्का हो चला जाए। रहा दे बुढ़वा, केतना दिन से तैं आए प्रयास करत है, लेकिन डाल नाहीं पावत है। आ तोरे बस ओस के ना बाटे, हम अपने से डाल लेबे। ए पतोहू, एक काम बताई? बतावा। एक दाई खाली ना थूक लगाई डाले दी, देख तुरंत जाए। ए बुढ़वा नहीं था। चल अच्छा कोशिश करके देख ले। आय? चल। हाँ, चल, चल, आव, आव, आव। अरे बाप रे बाप, आज त दलूल नहीं लंदे हाथ पकड़ब। ताही थे कि आज दलत हम थूत लदाई ते डालई भौजी ते। अब दमन ओथब हमें मालत रही ने, आज नहीं थब ते देथा तैथे लंदे हाथ पतलवाई थे। पहले भौजी ओजी बुलाए के लेती आई। का गजोधर? का अरे हो? भौजी, हाँ? खाली हौ कि नाई? खाली है ला, बोला का है? अच्छा, बैठी हौ, थलिए होबू। हाँ, खाली है। तात हाथू कि गदोधला उल्टा सीधा थबल थपते पहुँचावत ने। फिर तू उल्टा पलटा आए गेला खबर लेके? थबल नाई, हाँ। आज त इतना पत्ता थबल हो भौजी ने, हाँ। आज लंदे हाथ पतलवाई तो है थपती। के के हो? अले वो नहीं थी, अले ओन्ना बड़ा ताली ते पतोहिया थे, हाँ। और जान तू, ऊ ता नाम होगो उनते बुलहू के। हाँ। का करत रहनी है? अरे, आज थूत लदाई के डालई जात है और मलाई में घुथा है, डेली दिन कला, तुरंत तला लंदे हाथ पतलवावत है। चला, आज हम तोरो संग में चलब। हाँ, एक मिनट। का? प्रदीप भैया बहुत धलवा है। हाँ, होबे करिए भाई। तला देती, ओनहु बहुत हमें माला थी ना, थंगाई ओनहु के लिए चलब। चल। आवा, जल्दी आवा, आवा। चला। चला, चला गजोधर, चला। अरे, अरे, का भैया, देख के तनी चला गजोधर, हमेशा मार खाए वाला काम करेला। ए, ए दीदी, रुका, मारा जिन, मारा जिन, मारा जिन। ए दे थे मोती भैंसिया, एक चीज बता दे, दमन तई कहा थी रोज ना, थून पहले थून, तब उठाई हाथ। हाँ। दमन तई कहा थी ना, गदोधरा उल्टा सीधा बात बतावत है ना, आज तोहई थप के तला लंदे हाथ पकड़वावत है हम तुरंत। अपने बहने कहीं जा पर छिड़ा हो नहीं, टाइम से छिड़े पड़े बात कर। अरे, जेतना तोहले दिमतवाल रहे, ओतना ही थुनबू ना। हम तात हाथ है, लंदे हाथ पतलाई थे, बुढ़वा और पतोहिया ढले में धुत के दान थुता तहाता, बुढ़वा तहे थे कि पतोहिया एक तांत दे दे, हम थूत लदाए थे, डाला बेद की निथाने पे दाए। अच्छा, तेरे रंगे हाथ। हाँ। हाथ सोचा और कुछ, हाथ तक आओ। हाँ, तो तना दिमाग है, हम मौत बुद्धि त है ये तो हाल घुटना में। ए, इनकरे पे विश्वास मत करा, पहले एक काम करा ना, इनके एमे सुता के बांध दा। ये बताओ। ए। दुई बार, तीन बार झूठ बोले, चार बार झूठ बोले, अभी चौथी बार हम फिर झूठ बोलते तो बताब। अले भौजी, हम झूठ ना बोली, दवन थुनी था, दवन देती था, वही कही था। और एक चीज बताई दे, हमें बान्हे ओन्हे के बाद तलू दिन नहीं तो उठा के मलाई फेंक दे। नहीं, मलाई में फेंक देबा, बान्हल जाई। और हम नहीं? अले हमहू तल थई ना थंगाई। ना। संगे ना जाके बेइज्जती हमें ना करो भाई। चला। अरे भैया, ए भौजी, अरे रे पड़ा। एक काम कर, एक हाथ का चड्ढी में ना दे, निकाल ले पाए। अले भौजी, ए। हाँ, हाँ, सही है। ये लोग जा। हाँ, हाई फोनवा नहीं का, का? हमार पावर, और हमसे। ए भौजी, ए। आओ बहनी, आओ, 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 जल्दी से आओ। कहा था बुढ़वा इतना मोट के ले है, वो जाई नहीं, जान ले। छोट के बिल हउए। अरे थूक लगावे के बस एकदम डालत है तुरंत एक चांस। सही पति का जो कहा रहा हो। सही बात हो, तबे देखा तो रोज वो बंद हुआ बहनी। भगवती काटा बुढ़वा कंचोदवा नहीं तो एक बारी ना हजार बारी काटी तो न जाई तो काहे थुकवा लगा रहा है, बार बार डालत हउए। अरे लइटिया देखाओ तनका से जोर कर डाल देते तुरंत ही। अरे तो जोर कर लइटिया बारे के चाही ना। रुक जो एक मिनट। देखलू दीदी। डलवा ले, डलवा ले, यही कहते भतार भेज के बाड़े, ये बुढ़वा के मजा मारत हो, तो ए, लाज लागत है ना। पहले चला बाहर चला, चला बाहर चला। बाहरे का बनी जवान सुना पहले, बिना पूछे जाचे हमरे बड़ाई भूल जात हो। काहे फुसुर फुसुर हमने जब उहाँ तब हमने हलली है ना। जब उहाँ थूक लगवा के डालत है, तो हमने का जो है, लेकिन हमने गाँव को, लेकिन हाँ, छिड़े पे करो, गाँव में से बाहर जा, बाहर जो मन का तौन करावे, तोरे वजह से हमन लोग का नाक कटाए जाए। बुढ़वा भगवती काठा बतौते काहे न रे? छिनरवा, एक तो छिनरा हवा कि यहाँ, ऊपर से तोहू लिया, तू एक ना छिनरी एक नंबर के हो। ऐसे अच्छा तू जने बाहर जा, बाहर जा। जो मन का तौन कर। गाँव में रहे के तो लोग की इजाजत। भतार बेचा। बता बुढ़वा, बतइबे। भतार बेचा, तोहार भतार, एक बुढ़वा बेटवा। जाए बेचारा उहाँ एकदम पसीना खून एक कमाए के पैसा मिले। ए, ढेर लबलबा जिन, ठीक है ना? छिनरेपन चालू है। ए, चुप! ए बुढ़ऊ, चुप रह तू। ज्यादा बोला जिन, ठीक है ना? तोरे मौसी के लिगाए ले जा। हमेशा उल्टा सीधा मत बोला। अरे हे, तुहन का समझत है? जैसे छिनरा है ना, वैसे पतोहिया छिनरा लिया है। चल, तहू अब डाल के देख ले। अरे, तो छिनरा हो। अरे, हम ना है जाए डलवा। छिनरा नहीं ते। जैसे तू हऊ ना, जाग रोज डलवावत हो बुढ़वा से भतार भारे बेच के, वैसे हमने से समझा, समझो? ए, रुका रहा, दूध के दूध, पानी पानी होई जाई। हाँ, का दूध के दूध, पानी पानी हो जाए? ले। ई का लेके आल हुआ? हाँ। अखिया में। ले, थूक लगाई के डाल, देख जाता, ले। तो ये करे तो लगा घरवा में। नहीं, तोहरी के नहीं जात रहे भतारे के साथ सुहाग रात मनावा। तो का करे, घरवा में बंद करके करत रहा, तो बाहर कैसे करत रहा ना? अरे, तो हमार घर, हमार मर्जी, हमार कथरी दुअरवा से पानी आ जाता। तार पतो, तार खटिया, तार ओढ़ना बिछौना, जहाँ मन का तहाँ ले सुता बैठा। अरे, तो ऐसन जना तो तोहन के साथे जाते सुहाग रात मनावे का रे? आय? हमरे साथे का मनाइबा छिनरा हो? जागो पतोहिया साथे ना अपने पतोहिया के संगे करा जवन करे के, हमने के बारे में मत सोचे, ठीक है ना? ए बहिनी, ढेर तो लगन जिन बोला जानू, पड़ोसे खाऊ, हमरे घरे का ना हुआ, वहाँ उठाए ले डंडा ने गड़िया दूर उठाओ डंडा, तू उठाओ, उठाओ। अरे, ए, पतोहिया तक टेंशन जिन ले, नहीं सबके ठंडा हम कह देब करे। अच्छा, एक चीज बताओ तो ना। का? हमार काम है, अब वहाँ बारिश आ जाए तो हमार कथरी न सियाई पे बहरवा हम सियब। हाँ, हाँ? ऊ तो बादो में सिया सकत रहला, घरवा में बंद करब जरूरी रहला, घरवा केवड़िया बंद बाद में हम तोहरे टाइम से लेबै अपन टाइम का। तो हाँ? पतोहिया जाए वाली हो नहीं, अरे, कहा था वो बुढ़ऊ हम सीब उब ना, हम कहे कुल हमने ना जानी, जे रस्तवा से गुजरी, दरवाजा बंद रही, अवजिया सुनाई फुसुर फुसुर, त उ त सुनबे करी, देखबे करी ना। अरे, देश के छिनार आइ गए हमारी किया है ना। मारा, मारा दीदी, मारा, मारा, मारा बुढ़वा। ठीक है। ए, सुना पहले, नहीं, सुना पहले, के तसे बतैले सा? ए बहिनी, हमने अपने मने ना आई दिया है, बुढ़ऊ है, सुना पहले। बहुत तो गजोधरा। अब बस आके कोशिश कर, गजोधरा का कहला सा? गजोधरा कहे सा कि बुढ़वा संगे और भौजी अपने का थूक लगा के डलवावत। थूक लगा के डलवावत। अरे बाप रे बाप। एन्हन के समझे। एकरे चक्कर में, एकरे चक्कर में वो भगवती का हमरे पीछे नहा धो के पड़ल हुआ। कहाँ बा? हमने सोचे है कि पूरे जा गाँव भर झूठे मूठे नोर कह दे, खटिया मोके बांध के हम चलते बुढ़िया, बुढ़िया ना पतोहिया, आज ओके चप्पले, चप्पले सारे मारा। बुढ़िया सही बात मुँह से निकरी जाला, बुढ़िया तो यही रहा, हम ओके चप्पले, चप्पल से हम मारब। सही में धगवे डलावत रहो, का कुछ करवात रहो? ए बहिनी, तू निकला यहाँ से, निकला हमरे घरे से। अरे नाही निकलिए, काम हो, चलते का जो तरह सारे चप्पल, चप्पल मारब, जो उल्टा सीधा बताओ तुम्हारे बारे में। चला। अरे बुढ़वा, अब भाई कल ही सोने के चैन लिया ली, घरों में से चोरी हो जाई, तू घरे रहा। ए, तही जाबी? हाँ, हम जाते हैं। मारी बहुत चप्पल, चप्पल। अरे ऐसे लात मारा, उनका गांड फाट जाई। चला हो, चला। जो। सही में लेके आओ का बहिनी सोचा? कितना खोलू बहिनी? 3 लाख के। अरे, करी मौसी के निकल जाए, इन्हन के बताओ, इन्हन चोरी करवाई गई है। के भरी के हो? वो बाद में बताई, चला पहले चला, पहले अरे, गजोधर। बताए देना के का दा, नहीं चोरा लेवल जाई सबे, बताओ। तो नहीं बतिया ले, हम जाते खुदे ले। ए, बुढ़ऊ, ए, ए, तू जिन जा, तू। ए, इनके घरे बंद करी ता। अरे, हे, ए रे, खोल करी मौसी के लगा ले जाए। यही रहा, हम आवत गजोधरा के लात। के भरी खाओ? हैं? के भरी? ओसे तोसे का मतलब, गहना हमार बाटे, हम चाहे जा भरी पहले। अरे, तो बताए दे। बहिनी, बताए दे। डलवा जाइए घरे में। अरे, केड़े 24। अरे, 24। के बताओ, जिन चोरी करवा जाइए। एक तो इतना ले जाए। आय? का बतावा, ते लोग चोरी करवा जाइए। ए बहिनी, चला पहले गजोधरा कहाँ बाटे, ओके देखावा, चला। हाँ, चला, चला, अब, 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 चला, अब। चला बहिनी। कहो, ए, दीदी, ए, दौले रानी कैसे भाग्य ले जाई? ये बतावा, हम तो खटोला मार रहे हमने ना। आ, दादा, तू तब करे भगवती काटा तो के बांका माई ले जा। ते का कहत रहले रे? बुढ़ावा से थूक लगा के डलवावत है, हाँ? ते इतना बड़ा छिनरा हुआ, पूरा गाँव में बदनामी करवावत है। यही कहते कि हमने बांध दे, पूरा गाँव भर डर खाई दे। हाँ, तो तू ऐसा उल्टा सीधा काम चला, तू तो हम बताई ना थकते। अरे भगवती काटा, बुढ़ावा के चड्ढी फटल रहा तो सुई में धागा डालत रहल, उहे थूक लगा लगा डालत, यही बिदा त वही डलवावत रहली बुढ़वा से, ई जान ले। भौजी। हाँ। थुई में दादा। छिनरावा जाए, फिर प्रधानवा बोलाए लियाए, यही नाते बांध दे एके। यही नाते हमने बांध प्रधान के पहले बताए है। अरे भगवती काटा, हमार पूरा बेइज्जती करवा दे। अरे भौजी, ये भौजी, हो जाता बुलाओ इनका। अरे छिनरावा खजलवा हमार दहेज रे। अरे छिनरावा खजलवा के ससुरा हमार दहेज रे। पकड़ा हो, पकड़े, पकड़े, धौर के धौर दहेज से। पकड़ा हो, पकड़े, पकड़े, पकड़े। आप पकड़ा। एक काम करा। एक निकाला, एक पहले, एक खोला। रुका बहिनी, इतना कस के बांध ले। हाँ। हाँ, खोला, खोला ले। हाँ। ये बैठा ना, ये बैठवा दीदी से, ये बैठवा। ऐसे करा, ऐसे। हाँ, ये बैठा। हाँ। ए भौजी, हमें दाए दे, हमें दाए दे। अब बैठ जाए दे। अब बैठा, तू सब बैठा, तू सब बैठा। हाँ, अब बताओ। अब बताओ तई। का बताई? अभी बताओ। बैठा तू, बैठ, बैठ के, बैठ के, बैठ के, बढ़िया बैठ जा। आराम से। अब तै बताओ कि का तै हमरे घरे के पिछवारे तै का रोज करे आवे ले, ई बता। हाँ? ए भौजी, तातले आई था, तू था बोलता सीधा लोट काम करा, तू हम तातली तब। महाराजा ने हाथ तो ऊपर धर के बैठा, अपने ऊपर करा। हाँ, अपने बैठ, अपने पे। अब बताओ। थोड़ा पहले, अब तो ई बतावा, हमें अच्छा किताब थली देला है, जौन आदमी के सुहाग रात मनावे वाला, ओमा देते रहे तुल हम। अच्छा, तो किताबी मतलब छिरे पे पढ़ाई ते पढ़त रहे? नहीं, वो थपते मिला, दुतानी बता था किताब। अरे, तो छिर्राहू कौन जे पढ़ाई लिखाई वाला किताब खरीदे के चाहे ना, कि सुहाग रात वाला किताब खरीद पढ़त है यार? ए, भौजी, देखा, दादा दिन। और हाँ, अब बतावा, ऐसे पूछा कि ई कब ग प्रधानवा बताई आई? कब प्रधानवा बतैले रे? भौजी, जब तू थूता ला दवाई डलवावत रहू तब। ये भोसड़ी के। मार के तार मुँह हवाई थूर देबी, जान ले। आय? बतावा, ई पूरा गाँव में बेइज्जती कैलस त कैलस, प्रधानवा के जाके बता दे। हाँ, जब तोले ताती के लगे आई त मुँह तब देती त तू न, तू त तलते ले हाथी। अपने घरवा मूतल कर, हमरे टटिया में काहे आए के मूतल सड़ाओ बिदा? तेरे टटिया के मूतल में अच्छा लग जाएगी ना। ए, देखा, दादा दिन बोला तला। चुप रहा। और ये बतावा, तोहार घरवा तो महकता हो, गन्हाता होए। अरे नाही, हमार घरवा गन्हाई। ओ बहिनी, कुकुरे के नहीं जहाँ मत आ, तोरे टटिया के यहाँ मुता तो थार मड़ियो बदले के पड़ जाई। हाँ, हाथा दिन तोला धला दाई के मुती था। हाँ, चला मुता तार मार के अखिया फोड़ दे। ए, नाही, सही कहा, तो तोरो घरवा और ये बताओ, तो गए हैं प्रधान, पहले हमने बताए हैं, तो प्रधान कब बताए दे? पहले प्रधान के यहाँ गल है। पूरा गांव में बेइज्जती करवाए के ई अपने आप के शेर बन के घूमत है। अरे बहिनी, मोरे चैन पहिने हा, एकर कपड़ा ना पहिने के बाटे, तो चैन कहाँ से पहिने बा? अरे चैनवा देखी सोने का, रुका कोरिया से पता चली। अरे हाँ बहिनी, तो सोने का हो। अरे ई, अरे भैया, भैया, ई हमारा ही चैनवा हउए। ई बता त कहिया हमार चैनवा निकले रे? तोहर ना है। हमार ना है रे? तोहर ना। एके पकड़। मार। हाँ। हाँ। मार, हम पकड़ ले, मार। हाँ। अरे भैया, ले, ले भैया, ए, थोड़ा दम, थोड़ा दम। हाँ। बता, केकर है चैन? हमरे हो कि ना हो? तोले है, तोले हो। अच्छा, कहाँ पाऊ ना? कैसे पहिले रे? तू दब दब बथवा में धइते दलहू, पिथवा वाली, तब हम दे निकाल ले। और ये मोरी माई। इतना बड़ा ई चोर, एकरे वजह से हम, एकरे वजह से कौनो चीज घरे में रखब हमरे ऊपर आग बैठ बा, आय ऊपर आग बैठ बा, छिनराहू हमरे। हमार चैन दे, अरे, हमार चैन दे। देखो बहिनी, बतावा। बचा के निकालू। बाप रे हमार चैन, हमार चैन हम जान है देखी बहिनी, तोहार चैन बहिनी। अरे बहिनी, नहीं मत देखा, हमार बुढ़वा, बुढ़वा, नहीं रुका। हंस कर तेरे बरंदा छोड़ाई तब ना। हमार बुढ़वा जान जाई तब। अरे तनी देखा ये तू। देखी हो, देखी। हे बहिनी लोग। ए, रुका, रुका, रुका। तनी हम पहले दा, आज तक पैसा हमार लगल है। अरे बहिनी, कौनी के हिस ले रहू, कौनी सा? अरे हम ले रहे ने आकाश के यहाँ से। अरे बहिनी, दा हमार हउआ हो। पहिने रह तनी 2 मिनट पहिन लेवे ता हो। अरे ते यहाँ तनी से निकाला, हम आऊ टाइम ना ले, देखी निक लागत कि नाय। बे, तू तो पहिन ले, वो हमें पहिन तो बार वो फंसा देलू। बड़ा जगह ही लागत होई तो खटियो पे। ये गजोधरा लाल का आई माई, तो आवागा। अरे, एक कंचो दवा तो के माता माई ले जाए, टिबिया हवा हमार चैन चोरा के निकाल ले। दा बहिनी। अरे, तो एक आध दिन बहिन हम वापस ए, एमा सब हिस्सा लगी, एमा सब हिस्सा लगी, का है? कैसन हिस्सा? 2.5 लाख रुपया हमार लगल हो, कथुआ का आधा आधा ले। ओसे ना मतलब, हाँ? चोरी के माल ले रहा ना, चोरी के माल ले रहा, कैसे हमरे घरों में से चोरी ले रहा है? ओसे ना मतलब, हम देखे रहे। आधा लेबू, हमने आधा में से आधा तो हम देखे रहे। हाँ? हम देखे रहे तो बहिना ने, तू चलो गोद लेके भाई। आधा तू लेबू, आधा में से जन लेवल जाई, बतावा, तू आधा कैसे? पहले सुना, हम देख रहे ना हो, भाई, बड़ी चला देखी तो पहले ले ले हो। ऐसा चिल्लात रहला कक्का, हमसे सोचे कोहा कुछ होई गल हो। अरे, करीब मौसी के लिलगाय ले जा, हमें घरे बंद कई चली गई, तइके का पता है? तो हो बहिनी, तू भाग के आ, वही जी सोचे पीछे छोड़ा ले, हमने लेके रहा, समझे ना? का बजे है? अच्छा, ये बताओ। गजोधरा मिला तुन्हे के? मिलबो कि यही बताओ बुढ़ऊ, हाँ। अगर तोहरे संगे जैसे एन हैं, हाँ। अगर तू कौनो चीज पर को पाए गया या एन पाए गए, तो ओमे तोहरा से दुनो जने के हिस्सा भा के जे पाए सुही भा? नाही, नाही, अगर ए सरऊ लइहाँ पूरा, पूरा थप्पड़े, थप्पड़े मारब, आधा, आधा दुनो जने खोए कौनो चीज चाहिए। वही बात बतिया। जब तोहरे घरे का जो चैन चुरा ले गया, जब हम पाए हैं, हम देखे हैं, तो ओमे से हमने तीनों मिले हिस्सा भागना है। करीम मौसी के लिलगाय ले जाए, करे, चैनवा का भा? ये ले। ले है। तो मैं कहा कि आधा, आधा हमने ले अगर सोनारे के यहाँ जिंदा उतरवावे, तो कत्ती हिस्सा काहे के तोल ला। ए! उ हमार है गई। करे, कैसे, कैसे तोरा हाथे में आई गए? ओए दिनवा जब बक्सवा में रखली, तब गजोधरा देखत रहा, आए के निकाल के ले गल रहल है। करी मौसी। अब ओसे हमें क्या मतलब, हम पाए आई, हम देखे आई, तुम्हार हिस्सा है। ए, कैसन हिस्सा रे? हमें तो चाहिए आधा, आधा चिल्ला हाँ, नहीं चाहिए, नहीं चाहिए, आधा चाहिए, पैसे लगाई, हमें नहीं चाहिए आधा। हाँ, तो काहे ना, हमने पौली, हमने देखली, तब इनके बतौली, तब नहीं जननी, हाँ। एके कहत रहे कि गाँव भर जिन बता, आए के आखिर गजोधर चोराई के लइके गए और पता ही ना पाए सकर मौसी के लिलगाय ले जाए। हे कक्का, न केहू के ना है, ई हमार है। जल्ला, ई हमार चैन है। यो टपक गई ना, इनकर पता नहीं कहाँ से ना, दा, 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 एक मिनट, एक मिनट रुक। कैसे तोर होई गिरे? कैसे तोर होई गिरे? देखा, हम चैन पहिन के रोज तोरे के ना आवत रहे ना, आज हमरे घरे में ना आओ, ई हमार चैन हो। दा पहले, दा, दा। पूरा सार घर यार अपना ही बना है। लीला की कोशिश करबा सर, ये मुँह तोहार तोड़ जाई। हट, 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 हट। भगावती का आता नहीं तो आए अब एक, ओके, तीन हिस्सा करा, तीन हिस्सा करा, तीन हिस्सा। हमरे हाथ में दे पतोहिया। नहीं। सुन पहले, लेबा तो ना? तुरंत ले, काहे ले? आवा हमरे घरे, आवा। आवा, तू ना मुले, आवा। चला, एक काम हम लेके रहा। आवा, आवा जा। अरे पतोहिया तै अउती ना आवा तो ननल के। आवा, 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 आवा तू आवा, आवा। आ, दा, दा, दा। हाँ, ला, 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 ला। अरे, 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 हे, कहाँ जात हो? हे, रुका, रुका, हे, रुका। ले जा, ले जा। आवा, आवा। ए, रुका रे, ए, खोल केवाड़ी, खोल। अब बंद हो गया। अब ये बुढ़वा पतोहिया पर छिर्रापन चालू कराए, चाहे थूक लगाए डाले, चाहे मन कतन कराए। और हाँ, ये बहुत एक नंबर छिर्रा हो बुढ़वा। ए! एक चैन चोरा, तोहार बुढ़वा चैन चोराए के रहा, हाँ, समझे ना? ओके, करी मौसी। आवा घर खोलो। आवा, आवा, करी मौसी के लिलगाय ले जाए। और तैके कही था, कौनो सामान रहा, हम मैं दे धराई बिना, तो तोहरे पेट में पचबे न करे, एकरी मौसी के लिलगाय ले जाए, सबके गाँव भर बाटे। इतना बड़ा बाटे तो कैसे मेहरारू के पेट में पचे? मेहरारू के पेट में कौनो बात ना पचे, तू जा ले बुढ़ऊ। तै बाहरे रहो, हम आपकी धरब, जहाँ हमें मर्जी कहे, तै के लेकिन बताई न, नहीं बताओ, आज इतना लाख रुपया हम लगाए रहे, चला गया होत न रे, हैं? हाथ ले जाके धरा, हम जाते हैं। हाँ, तै बाहरे जो। तो गाइस देखा, वीडियो बन चुका हो कंप्लीट और बतावा जा कमेंट करके कैसे रहा। आज देखा बहुत मोड़े में आई है, मतलब, सुई में ते धागा डलावे करा है, ओकरे साथ साथ चैनो इही में चोरी होई गया। मतलब वीडियो बनत रहत, स्क्रिप्ट कौनो ना रहत, बस वही में सीन घुसत चला जात है। बाकी वीडियो बतावा जा कैसे रहा, भाभी कुछ बोला। तब भैया लोगन देखा, ई वीडियो बनत रहा, एकदम तड़कता भड़कता वीडियो बनल बाटे। और लोगन के कैसन लगत है भाई, कमेंट करके आप ही लोग बताइए, हम लोग कुछ ना कह सके, ठीक है ना? तो कमेंट करके जितना भी हमारे देश भाई बहन लोग हम लोग को वीडियो देखत होइए, तो भाई आप लोग एक कमेंट प्यारा से जरूर कर दइए कि वीडियो कैसा लागत है। हाँ, बोला। ठीक है? और वीडियो बनाए में बहुत ज्यादा मेहनत लगत है। आप सबके एक लाइक से कुछ ना जाए वाला बा, लाइक, फॉलो और सब्सक्राइब जरूर कर दइए। इतना भागे के पड़त है, इतना दौड़े के पड़त है, गजोधर के पकड़े के पड़त है, बुढ़वा के पकड़े के पड़त है, सबके पकड़े के पड़त है, मारे के पड़त है, मतलब कि बहुत ज्यादा मेहनत लगत है। एमे देखावा का बा, छिर्रेपन सबकर जारी बा, कि छिर्रेपन कुछ नहीं बा। भाई, एंजॉय। इतना बढ़िया, हाँ, अच्छा, तोहरे सबके सामने, मतलब, आप सबके सामने देखा, कुल राज के राज खुल जात है, पोल के पोल खुल जात है। बाकी हमरे देवा भाई हैं, कभी कभी ये नहु आवत रहत है, यहाँ भाई सीन रहत है, थोड़ा मोड़ा दे ही देते हैं। बदल देना चैनवा देख के। अरे भाई, बहुत बड़ा घरियार निकले। भाई लोग, वीडियो ज्यादा से ज्यादा शेयर करा, कमेंट करा, लाइक करा। और भैया देखा, ई बाबू का रोल करा ना, बड़ी मार मारा ना भाई। हर तो वीडियो बस। मार खाइला, तू सब ज्यादा सपोर्ट करा। हाँ, धन्यवाद। इन मारे थे तोहके सबके, हमने मारे थे इनके। तो चला, ऐसे आप सबके तड़कता भड़कता वीडियो मिलत रहे और लास्ट में ये कहब, वीडियो अच्छा लगा हो तनका तो आप सब कमेंट करा जा, लाइक करा जा और सब्सक्राइब जरूर करा और फॉलो भी करा। धन्यवाद।